का हो माई? का बेटवा? थरिया धोवत हऊ, खाना वाना अबहीं ना बना का? नाही बेटवा, बन गे खाना। हम कहे भैया आवत होइहीं कामे पर से। बन गे, बन गे। अच्छा माई, बनाए उनाए दहू, तब जा खाना लियावा। और बेटवा, एक बात तोहसे कहवइया रहे। का भा माई, कवन बात कहवइया हऊ? यही कहत है तोरे छोटके भाईवा के ना। हाँ। आज देखइ आए रहन। अरे माई, तोहऊ पगलान हऊ का? पहिले बड़ा हम हई, हमार बियाह होए कि भइवा के बियाह होए? सही कहत है बेटवा, तोहरे बारे में त हम सोचत रहे, लेकिन कौनो अगुए तोहे बिना तैयार ही नाहीं होत हन। हम समझ गए माई, आज बना बाद में तो सब पूछे। हाँ बेटवा। लेकिन एक समय तो याद कर, जब ये सब छोट रहेन, कितना हम परिश्रम करे है, बताओ, पापा पहिले गुजर गएन, इतना मेहनत करे इन्हें सबका, आज इतना हम बड़ा कई देहे, आज नौकरी करे लागेन, तेकर का मतलब हम हमरे बारे में न सोचिहीं, आपन बियाह पहिले कई लेही? नाही बेटवा, ना, केहू ना सोचत है। वो तो तैयार हन, कहत हन हम बियाह आपन करब, नाय कहत हन, बड़का भैया पढ़ाएन लिखाएन, हमें सब कितना बड़ा केन, हम सब इतना बड़ा बड़ा रहे, तब से भैया हमार हमें सब के लेके परेशान हन, केहू ना सोचत बा। अउ ना कहन है कि अगुआ आई बाटे, कह दे पहले हमरे बड़के भैया के करावा तब हमार होए। अरे माई, अगुआ ओकरे नौकरिया पावत हन, हम तो नल्ला हई न, हम तो घूमत चामत हई, हमार बियाह न होए, हम जान गए माई। लेकिन बेटवा, तू टेंशन बिल्कुल जिन ला, तोहार बियाह त हम करब। ठीक हो माई, जेकरे साथ अइसन माई है न, ओकरे बेटवा के कहाँ टेंशन। ठीक हो? हाँ लाल। जा, जा तू काम करा, हम चली भैंस टार देई। चौबीसों घंटा टेंशन रहा तोहार शादी करे बिना। ठीक हो माई। हाँ। हे बेटवा। का रे माई? तोसे एक दाईं हम और कहत हई, ये लास्ट बार हौ। काव कहत हई एक दाईं और बताओ? इहे कहत हई, हाँ। अगुआ से कह दे कि हमरे बड़के भैया के बियाह हो जाए तब हम आपन करब। बड़का भैया के थम बायन, हम तो पढ़ लिख के नौकरी पाइए, इतना मेहनत करे, उनसे ना मतलब बा कोनो। ठीक है, पढ़ लिख के नौकरी पाई गया, इतना इतना रहा, तब से भैया पढ़ाएन लिखाएन, नौकरी पाई गया, लायक हो गया, तब भैया के बियाहवा न होए, पहले तोहई कइ लेबा। भैया ही लायक बनाए हैं तोहई। भैया लायक बनाए हैं तो जानत है, उनकर कमाए के समय रही तो उन कमाए, हम पढ़े तो हमार पढ़े के समय रही, हम पढ़े। अब हम आज होई गए तो हमार पहले होई जाए, ओकरे बादे उनकर होए। हम कुछ जानी तो इतना है। उल्टा ही होए। काहे ना होए? और तू हमरे बीच में हरदम जिन बोला करा, हमार मूड खराब होइ जात है। जब होए तब होए, हरदम भैया के बड़के के बियाह होई, जब बड़के भैया के बियाह हो बियाह, का हमार ना होइ सकत का? कतौ लिखब का बड़का बेटवा को? अच्छा, ई बतावा बेटवा। हाँ, बोल। जौनी समय तोहार पापा गुजर गए रहे, उहे बड़का बेटवा न रहा होत, न पढ़ाए होत, न लिखाए होत, न कमाए होत, तो कहाँ से पढ़ता, कहाँ से लिखता, कहाँ से तू सब आज लायक बनता? मतलब तै एक न एक बात लेके फंसाए रहबी, बात ना मनबी हमार। हम जौन एक दाईं कह दे, हम बियाह करब त करब। उहउ आज अपने जिंदगी के बारे में सोचे होत, न तोहरे सबके बारे में सोचत, अपनो पढ़ लिख ले होत, आ लायक होई गे होत, उहू के बियाह अब तक होई गे होत। हमार होई जाए तो उनकर आगे पीछे होए। ये समय हम नौकरी पाई गए है, हमार शादी फिट बा, हमार होई जाए दे, बस हम और कुछ ना सुने चाहिए। तब ना मनबे तैं? मतलब बुढ़िया तैं हमरे बियाह में बाधा बरपी ने, भाग यहाँ से, हट, चल भाग, भाग न, मार दे, मार, गुस्सा एकदम मरे लग गए। हमरे बियाह में बाधा परत है ना आए हैं। बेटा के थुआ के कैला बाए पार, बहुआ लेके आई हो गया। माई सेनुरे का किहे बाए पार, बहुआ लेके आई हो गए। दुई रूम त बनवाई देहे है, सोचत है अगर दुई रूम अगुआ और बढ़ाई देइत ने, त जगह होई जात तनी खूब अच्छे से। ए चिंटलवा के मम्मी, चिंटलवा के मम्मी रे। का हो? पानी लइके आव त एक लोटा पी, पियास लाग बा। आज मिस्त्रियो नइबो ना के, सारे टाई बीम मार मार चला गए हैं। का बताई, सारे ना मिस्त्री लोग बहुत खराब। ला पानी, पानी ओनी पी के घर से चले चाहे त ऐसे चला आइबे। अरे, का बताई? हे, आज हमरे सबेरे में से ना दिमागे में एक ही बात गूंजत बा। बताओ चिंटल क अम्मी, का काम हो? हम ई कहत रहे न, हाँ। तोहरे बड़के भाई के कैसन बियहवा नाय भया, और तू सब आपन बियहवा कइ लेत है। हम तो पाइए नौकरी। हाँ। और तोहरे बाबू हमें लेहन पसंद कए। हाँ। तो हम कइ लेहे, भइयो के बियाह होए ना आगे पीछे। अरे भइयो के बियाह होए, 30-40 साल क होई जात हन, कहिए होए उनकर बियाह? तो लगभग कितने उम्र क होई, इतने क होबे करिहीं। भइया हुए 32-33 हैं। 32 साल क होइ गएन, उनके चानी पर कुल बार झर गए। एक ही ने बात कही, मनबा? का हो, बोल। का उनकर बियाह आगे पीछे करबा? अब उनकर बियाह जिन करा। पागल हऊ का? काहे ना बियाह होए? बे भैया के बियाह हम करब। हमार बात तो मनबे न करबा, अपने फायदा के मारी कहत है, हमरे तोहरे फायदा होए। एक तो खेत बारी खुदे कम बा, हिस्सा बड़ा होइ जाए, तीन हिस्सा दुइ हिस्सा होइ जाए। लेकिन देश दुनिया का कहे? कहे दुनो भैया नौकरी पाए पाए शादी कर गई ना, भैया बड़के भैया के बियाह ही ना करे। अरे जब तक अब तक ना भा त अब का देश दुनिया कहे? होई खुद पहिले न होई होतइ। बात तै सही कहत है, अगर कौनो जुगाड़ होए ऐसन के देशो दुनिया कुछ न कहे, कौनो दिमाग अगर लगाओ तो बताओ, नाहीं तो बियाहवा करही के होए। करा जिन बियाह उनकर, औकी बौकी मार दन, अल्ला फल्ला हैं त कहाँ बियाह होए। चल जुगाड़ लगावत है, अगर जुगाड़ लग जाए तब हिस्सा सही कहत है, तीन हिस्सा के दो हिस्सा होइ जाए, नाहीं तो खेतो कम होइ जाए, खाए ओए बिदा अटबो न करे। अब समझ में आए? अब तक दिमाग को खलियाई गरा, अबहीं भरा है कुछ। हाँ, अबहीं समझ में आए है, सबसे कुछ राय ले लेके चाहे, अबहीं समझ में आवे। नदी के आड़ू तू अपने हरदम मनमनिये रहत, हमार बात कुछ मनता ना, हमार लड़के रोवता। पगला सारे गोरुए चरवाई, चार ठो गोरु हन न चराए त का करे? गोरुए चरवाई, बा बियाह हुआ न करब सारे के, तब मजा आए। अरे, ई तो अकेले उठता ही ना आइबे। हे भैया, इहाँ आवा तनके, ये उठाए गोबरा त। हे माई। का बेटवा? गोबर तू पहले रहाई दे। हाँ। पहले बैठा, हमार बात तो सुना। से चला, बतावा। हम ई कहत रहे। हाँ, कहा। धीरे धीरे भैया के बियाह भए, 2.5 साल होइ गए, उनकर एक बिटियो होइ गए। हाँ, सही। चिंटलवा। और तू का हमरे बारे में सोचत हऊ, कब बियाहवा हमार करत हऊ माई? बस इहे तोहार नंबर वही बेटवा करई के। हाँ माई, अब हमरो बियाह कई दे, जानत हऊ ना। हाँ, हाँ। बुढ़ौती में केहू केहू के होत ना माई। ई तो बात सही कहत है। उनकर लड़िका माई हमें लाते मरही। हाँ। अगर हम बियाह न करब न भोग जाब माई। नाही बेटवा, अपने जियत बे हम तोहार बियाह कई अब बतावा, लगभग 28-30 के होई गए। हाँ। धीरे धीरे उमर निकल जाए, बिहान भोगई लागब, तू चली जाबू, हमार सहारा के बने? हाँ। उन्ने के रिएक्शन देखत हऊ, ओकर मेहरारू हमें सीधवे गरियावत है। हाँ। रड़ुआ रड़ुआ कह गोहरावत माई, हमार बियाह होए के चाहे माई। बियाह करे हम बिने मानब न माई। सही कहत हा बेटवा। हाँ, अब हमार तू बियाह चाहे जौने हिसाब से फिक्स करा, करबू न माई हमार ई साल बियाह? अरे बेटवा, हम बियाहे के रोज चर्चा चलावत हई, कतौ से लहि जाए तोहार बियाह हम कइ देई। ठीक है माई, चल ठीक है। का चलत चर्चा? केथक चर्चा चलत रे माई? अरे इहू के बियाहवा कइ देई, तोहार तो है ये। तोहने तो रोज बियाहवा, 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 बियाह, बियाह करबे, अलगाइस तू। तू अलगाइस जा। तू अलगाइस, बूढ़ा हरदम बोलत रहा तू बियाह, बियाह, बियाह करे बियाह फूली हो। बार फार झर गए। का हो बियाह होए, बियाह होए, केहू आपन बहिन लिया अपने की, इनकरी किहाँ करे? करे माई, ये सब नौकरी करत हन, हमरो खर्चा बर्चा न चलाई देही। तू सभे न कर, चलइबे, काहे से? नहीं, हमने ना चलाई। तोहई सब पढ़ाइन लिखाइन लायक कई देहेन, ते तनी बेला कहत हा अलगाई जा, कमाए लागत, ओनहु के देखा ना। तो वही समय उन करे ले आए रहन त करेन। अब तू ना करे ले आए हा? हम करे ले आए है, जवन देखब सोझे टेढ़े, इन कौन जरूरी बा इनकर बियाह करे के? नलऊ सरऊ बिहान बियाह कई लेही, त इनकर खर्चवा के देखे? अब त मान ले इनकर हमन सब देख लेते हैं, इनकर मेहरुआ के देखे के, इनकर लड़कियों बच्चों के देखे, 10 ठो भैंस हौ राखे हई, ले जाए के चरइही न त के चराए? अरे माई रे, बताओ, हम भैंसो स्कूल चराए लेब, जवन इन सब बनही बिगड़ी, ओमर हमरो हिस्सवत रहे। और कहू तो रहबे करे। देख माई, मुंह खोल के कैसे बतियावत बई, बताओ, भयो हमार, हमार भला चाहत है। इनकर बियाह ना के है, तोहार छोट रह बियाह कइ दे, तर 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 लड़त हईं, ते बुढ़ौती में उनके काम देइहीं, उन्हें रोटी पानी देइहीं। काहे ना देइहीं? पानी देबू, खाना देबू कि ना? नहीं? अरे देइत नाहीं खाना पानी, के देत है? हमार लड़के बच्चा जौन रही, छोटको लड़के बच्चा जौन रही, तोहार बुढ़ाई पार कइ देइहीं। अरे चुप मार रहा, तोहार सब काम नाहीं बे। इन्हें हम बियाह करब, जैसे तू सब चानस ह, उहो रहे चानस। हम बियाह करब त करब, चाहे जवन होय। ए छोटको, हे, पहले हमार बात सुन। अगर इन्हें ज्यादा पगलई करत हैं, इन्हें घरे से एकदम से भगाई दे। हम जाते बाजार, हमें कुछ काम बा, और इन्हें बिल्कुल शादी बियाह के नाम जिन ले। पहले हमार शादी होए तो होए, तब कुछ होए आगे। शादी तोरे होए, भगाए का देब, इन्हें सब सीधा अलगाए देत है। अलगाव जिन, भगाई दे डायरेक्ट, हम जात हई। तै जो, जो, जो। करे माई, ई छोट बा, ऐसे बोलत रे, बताओ। उहे देखा, समझदारी ना आए बे ना। ए बड़कू, हे तोहरे रजकू लाज शरम बा, बुढ़ाई जात है, बियाह करत बाटा, पिटिहनी लिए। खड़ी हो माई, खड़ी हो, बतावत है। बेटवा, हम चर्चा चलावत हई, अब तोहर शादी करब त करब। हाँ माई, तोही हमरे साथे और कौनो है ना। हाँ। हमार शादी होए। हाँ, नहीं। चला कइ ले, आज से खाना हमन सब खाए के ना, अब जौन लियाइत है, आपन लियावा, बनावा, करा, खा। जा, जा, ये हटा, हटा, तू सब अलगे हो जा। ई ना अलगा देत है। जिंदगी भर हम खियाए, ई कहाँ से होए? बिहान से, आज का, बिहान से का, आज सझवई से खाना तोहन सब अलगे बनावा खा, और एक्को न चाउर गेहूं देब, और जा लिया कमाई खा, तब पता चले बियाह कइ जात कैसे देख जात खर्चा। करे माई। तोहरो तब समझ में आए। पहले हम ना कमात रहे, आज हमें खर्चा निंगरावत हन, 2 दिन नौकरी पाई गयन त। ए, एत्ता रहे ना, बेटवा हमार कमाई कमाई पढ़ाएस, लिखाएस, खियाएस, जियाएस, तत कई देस। आज बियाह शादी कइ लेहन त आज ओनही के लाते मारत हन। इत सार अनपढ़ हो तहु, तोरो बुद्धि ना अब तनिको, एको पैसा के। अगर जे पढ़ा लिखा रहा है, शिक्षा दे, तो ओके ग्रहण करे के चाहे। अरे पगलू, कुछ समझे में ना आवत है, खाली बियाह करे भी दौड़ा है। ग्रहण का कराएं? बियान आपन मेहरारू लड़किया लेके तू नहीं हुकुम चलइबे, तोहार लतमरुआ रही का? ए, पार्टी ना वहाँ जवाब लगावत हईन। बहुत बोलत माई। मनबी ना तैं? ना मानब। न मनबी बुढ़िया? नहीं। चल, चल, अरे, जो। अरे, रह दे। अरे, जाए दे, जा, जा, जो अलगे जो खो, जो बनो खो। अरे, ई जो कैसे? तहु, तहु, तहु भाग। भाग, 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 भाग। आज से तैं अलगे रहो। भाग, भाग। तहु भाग, बुढ़िया, भाग। आए हैं नहीं यहाँ शादी करे। शादी तो होई ना देब हम, चाहे जवन होई जाए। चला, ठीक बा। हाँ, खाली तू हमार पूरा सपोर्ट करा बस, हम देख लेब। जिन रोवा बेटवा, जिन रोवा, तू रोवत हा ना। हमार जरा करेजा फाट जाए बेटवा, तू जिन रोवा। नहीं माई, अब न रोई। तोहरे बिना हम जिन पाइब लाल, तू ऐसे जिन रोवा। माई हो। हाँ भैया। ई दिन रात देखे भी त सब छोट मोट रहन पाले। हाँ। बतावा, आज हमहीं मार के निकाल दें, बतावा। तऊ बेटवा, एतत एतत रहन, तबे से जियाया, खियाया, पढ़ाया, लिखाया, कमाई, कमाई। आज तोहार शादी ना होई देत हन। जाए दे, जिन रोवा, जिन रोवा, जिन रोवा, जिन रोवा। तोहार शादी ना होई देत हन। इन्हने अपने ही भला चाहत हन। माई, बड़ी तेज भूख लाग रे। जिन रोवा, हम अथी खाना लियाई, देखी देत है, कुल तो अपने ही बंद केहे बा, अंदर में अपने केहे बा। बंद करे बा? हाँ। खाना मत ताई धरत रही ना। आज कुल ताला मरवाई देहे बा, कहा। माई, तनिका खाना मांग के लिया, आज दे, हो सके दे जो। जात है भैया। मलकिनी ओकर बंद करे बा? हाँ। जो मांग के लेके आवता। हाँ। हम ना जानत रहे ऐसन दिन हमें देखे के पड़े। पापा हमार गुजर गए, तन्ने पढ़ाए लिखाए, आज इन्ने अपने पैर भइयन हमें लात मारत है। कहा धन जा भाई चरावा। हे भैया। का बूढ़ा? बड़का भैया तोहार भुखान है लाल, अपने भाभी से खनवा मांगे आवत दा, लेहे जाई। ए बुढ़िया, ये खाना वाना कुछ ना बा, इस भाग जा, कुछ न मिले, जाओ के लेके रहा। अरे दे देता ना। न मनबी ते, भाग। जा भैया, बेटवा भुखान बा, तू सब खाई खाई ऐश करा, जा। बुढ़वा के शादी करी है, ये खाना मांगे आए हैं, जरावे आए हैं, भाग। माई खाना। का बताई लाल, तोहे बिना गए खाना आना, थरिये फेंक देहस, खाना देहस नाय। कुल बंद के ताला लिया, एक झटक के थरिये फेंक के लम्बे भाग, कहत बाटे खाना खियैबू, बियाह करबू अनकर। करे माई। का बेटो बा? अबहीं बताओ, हमरे जांगर बा, अबहीं त हम कई खाई लेत हई, बिहान बुढ़ाई जब होने होई, न होई न। बताओ, वहाँ से ओन्ने कैसन रिएक्शन बा माई? एक काम कही माई। हाँ बेटवा, कहा। हम चला जात हई परदेस, ओन्ने खाते में कुल बा, जब देत लेत ना हन, बिहान ही मरई लागब खाए बिदा। तू चला जात हा बेटवा, हम का करी? माई, तोरे बारे में तो हमहू सोचत हई। जा बेटवा, तब तू जा, हम इन्ने में रहब, आपन मार डांट सुन के खाब ना। माई, तू कैसे कुछ दिन बर्दाश्त करा, ओकरे बाद हम आइब, कुल निक होइ जाए माई। हाँ बेटवा, हाँ, हाँ। रोवा जिन लाल, जिन रोवा। अब हम जात हई परदेस माई। जा बेटवा, जा। चल ठीक हो, हम जात हई। भाड़ा किराया ना बा माई। चली बेटवा, चला, केहू से मांगी जाची, तब तोहे देई। नाहीं माई, तू रहे दे, भाड़ा वाड़ा किराया के जिन व्यवस्था करा, हम चला जाब, तब वो चला जा। चला उठा तो। कहाँ जाई, कैसे जाई, कहाँ कमाई? कुछ समझ में ना आवत। भगवान ऐसन भाई केहू के जिन दिए। चलत चलत पियास लग गए, अब केसे पानी माँगी? ऊपर से इतना घाम बा। चलत हई अभी पेड़ के नीचे बैठब, ओकरे बाद फिर आगे बढ़ब। अपने दोस्तवा के यहाँ निकल चलत हई, वहीं रहब, ओकरे बाद कुछ मदद करी, फिर आगे बढ़ब। भगवान, ऐसन दिन केहू के जिन देखाए नाथ, जैसे हमरे साथे होत है। ए भगवान, आज हमें कौन दिन देखे के पड़त बा नाथ। को हे भैया, कैसन तू रोवत है यार? का करबा भैया, कुछ हमरे दिक्कत बा भैया, जा भैया, हम कौनो दिक्कत ना बा। नाहीं भैया, हम तोरे लगे आइए, बतावा का बात है, काहे तू रोवत है? भैया, हमार दिक्कत तू न बूझ पइबे, जा, जहाँ जात है जा। अरे नाहीं, हम दिक्कत बूझा, तू बतावा खाली। हमार भाई हमरे साथे न बहुत बड़ा नाइंसाफी करे हैं। हम घर ओर छोड़ के जात रहे कमाए, हम काम के खोज में निकरा है। अगर कहूँ काम वाम होए तो हमें बतावें। भैया, एक बात कही, नाराज न होबे? नाहीं भैया, हम नाराज काहे होब? अजनबी आदमी के साथे नाराज काहे होब? काम भैया, तो हमरे घर ही बाटे जवन हो, हमरे घर में नौकर के जरूरत हउए, काम करबे? हमें कौनो दिक्कत ना बा, हम कमवे के तलाश में निकरा रहे, हम अपने दोस्ते के यहाँ जात रहे भाई, उससे सहायता माँगे। ठीक हो, हम आपके घरे में नौकर के काम कइ लेब, हमें जवन काम मिल जाए कुल कइ लेब, तोहार हम गोरू बछरू जवन कहब हम तवन कइ लेब। चला भैया, तब हमरे घरे चला तू। लेकिन कहीं हमरे साथे गलत तो न करबा? ना, एकदम न करब भैया गलत। आपन मनई एकदम समझा, हम एकदम अपने के नाय समझा। चला चली। ठीक हो। चला। कहाँ रहत है ना आप? हम ज्यादा दूर ना ही, थोड़ी की दूर बा, हमारे 1 किलोमीटर बा इस घरा। ठीक हो, काम हमें पक्का मिल जाई ना? एकदम भैया, बैठा गाड़ी पे। महीना महीना पगार दे देबा ना? हाँ भैया, हाँ। हाँ, काहे से हमार एक बुढ़ान माई हो, वो खाना वाना ना खाए बा। बैठा, बैठा गाड़ी पे। ठीक हो, चला। चला। हमारा घर आ गया, उतरो। देखो, यही है मेरा घर। इधर उधर क्या देख रहे हो? चलो अंदर बैठो, आओ। अरे, तब का हमें ठेल देबा का? बैठा। अरे नीचे, अरे ऐसा ना, ना, कौनो दिक्कत ना हो, बैठा, बैठा, इस पे बैठ। अरे सर जी, आपके कोई दिक्कत नहीं, हमारे लिए सब नहीं, नहीं साहब, आप नहीं, नहीं। जैसे कहीं वैसे साहब। तख्ता बैठा, कौनो दिक्कत ना हो। नहीं सर जी, हम नीचे बैठ ना, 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 नहीं, एकदम ना। हमारी क्या, चाहे नौकर हो, चाहे केहू भी होए, सबकर इज्जत एक समान हो। हम इतना गलत काम ना करी। बैठे, उठे, तख्ता बैठे। देखो भाई। हाँ। हमारे घर पे आप आ गए हो, आराम से बैठो, अब कोई दिक्कत नहीं है, आपको कोई दिक्कत नहीं होगी। ठीक हो सर। सृष्टि बेटा। हाँ पापा, आए। एक लोटा पानी लेके आओ तो। ठीक है पापा, आ रहे हैं। ठीक हो, आओ। देखो, मेरी बेटी पानी लेके आ गई। पापा, ये कौन है? बहुत बदबू मार रहा है। बेटा, ऐसे नहीं बोलना चाहिए, गरीब आदमी है, गरीब के बारे में ऐसा नहीं बोला जाता। लीजिए, पकड़िए। का सोच रहे हो भाई? पानी पियो। बिट्टी, तू घर में जा। ठीक है पापा, जा रहे हैं। अरे, हम क्या, ऐसे क्या देख रहे हैं? काजू कतरी मिठाई है, खाओ। खा लो, उसके बाद पानी इसमें रखा है, पी लो। एक एक काजू कतरी खाओ ना, क्यों संग में खा रहे हो? दो दो खा रहे हो। साहब, बहुत अच्छा लागत है। कुल खाई जाई का? तो खा जाओ, कोई दिक्कत नहीं। लो, ये भी खा लो। हम जान रहे हो बहुत भूखे हो तुम, मालूम है हमको। खा लो, खा लो, पानी पी लो। अरे, इसको ऐसे नहीं, अरे, अरे, ऐसे नहीं, ऐसे सीधा ये है, इसको खोलो। अरे, ऐसे नहीं, ऐसे लो। अरे, अरे, ऐसे नहीं, इसको ऐसे खोला जाता है, फिर ऐसे पिया जाता है। नहीं साहब, हम उतना अथुआ वाला ना है साहब। चलो, अच्छा, जैसे बनो वैसे ही पी लो। अरे, ऐसे मुंह में मत लगाओ, ऐसे ऊपर से ऐसे। और पीना है? साहब, एकदम पेट भर गया साहब। चलो ठीक है, इसको बंद कर दो। रहने दो, रहने दो। सृष्टि बेटा, इधर आओ। साहब, पनिया निक लागत, एक घूंट मार लेई। पापा। मार लो, जल्दी आओ। इसको दिन भर पानी पियास लगा है क्या? हम कहें, पापा? ये घर के नौकर हैं, इनको घर के नौकर के लिए लाए हैं। इनको घर का सारा काम ले जाके समझा दो, कैसे खाना बनाना है, कैसे कपड़ा धोना है, सब इनको दिखा दो ले जाके। Thank you पापा, हमारे लिए नौकर लाने के लिए। ले जाके बेटा इनको सब समझा दो, जाओ मेरी बेटी के संग में। ठीक है पापा, क्या क्या समझाएं? मतलब खाना पीना सब? खाना पीना सब कुछ, पूरा घर का सब कुछ काम करेंगे। ठीक, ठीक पापा, इसको बंद कर दीजिए, ऐसे क्यों खोल के रखे हो? जाओ। ठीक है, चलो आओ, चलो, यही मेरा किचन है। अच्छा साहिबा, तब? ये सब जो है, सब बर्तन छिटके जो है, हाँ, हाँ। सब इसको धुल दो और सब किचन देख रही हो ना हमारा? हाँ, हाँ, एकदम समझ में आ रहा है मेम साहिबा। अच्छा, एक गैस है, इस पे खाना बनाना है। अच्छा। इस पे खाना बनाना है, वो लाइट वाली है। अच्छा, आप लोग को का का आइटम पसंद है? हम लोग को? हमें तो बाहर का चीज़ पसंद रहता है, लेकिन हमारे डैडी को शुगर है, उनको बिना चाय, जैसे चाय बनाओगे तो उसमें ज़्यादा शक्कर मत डालिएगा, ठीक है ना? अच्छा, और तोहें? हमको चाय में चीनी ज़्यादा रहे। अच्छा, ओ मतलब हमार तोहार मिलत है एकदम, जैसे हम पीत है ऐसे तुहूँ एकदम पियत हो। ठीक हो। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। हाँ। और अच्छा, यही सब का हो? ये सब दाल है। ये देखो, अरहर की दाल है, ये चने की दाल है, ठीक? अच्छा, अच्छा। हाँ। और इसमें चाय और कप सब वहाँ रखे हैं। ठीक है, ठीक है। ठीक। सब पूरा व्यवस्था है। सब समझ गए। हाँ, बर्तन वर्तन धुल डालो और सब पोछा ओछा लगा डालो, ठीक है ना? ठीक है। हम जा रहे हैं, जल्दी जल्दी काम करिए, हमारे को स्कूल भी जाना है, शॉपिंग करना है, ठीक है ना? वहाँ देखिए, सब कूड़े उड़े हैं, सब बटोर डालिए। अरे, पोछा ओछा लगा। एक्को आपके त्रुटि नहीं आए, एकदम। हाँ, गलती को नहीं निकलना चाहिए। नहीं, नहीं, एकदम गलती नहीं निकले। ठीक। और ये चक्की है, देख रहे हो? हाँ। इस पे आटा पीसने आता है तुमको? गानो बाजी का है अम्मा? हाँ, इसमें स्पीकर लगा बा। वो मतलब जो पिस जाएगा, चालू होगा, सब कुछ जैसे वो मतलब बताता है इसमें। बताता है। ठीक है। और मतलब इसमें बेसन वेसन सब कुछ पीसना हो तो पीस देना, ठीक है ना? अच्छा, ठीक, ठीक। हाँ। अब चलो बाहर, ठीक है ना? बाहर का काम बताते हैं आपको। ठीक है। ठीक है। उधर क्या कर रहे हो? इधर आओ। हाँ मैडम जी। देखो, ऐसा हमारा कपड़ा है, हमारे पापा का कपड़ा है, ठीक है ना? ई के फेंके मैडम जी? वो सब हमारे पापा का है। अच्छा, अच्छा। हाँ, वो सब कुल। इतना गंदा करही, कितना साबुन लागे। तो किस लिए हो? पैसा लोगे ना, क्या फ्री में करोगे क्या सब कुछ? तोहार साबुना बचाइत। नहीं, नहीं, मेरा साबुन नहीं बचाना है। हम लोग इतने मतलब पैसा है, हम साबुन खरीद देंगे। अच्छा, अच्छा। वो जो देख रहे हो वॉशिंग मशीन? अच्छा, डब्बा रखे हो? अच्छा, ओहिम कचारे क हो? नहीं, डिब्बा नहीं है, वॉशिंग मशीन है। वो सब उसमें सामान, मतलब जैसे गंदे जो कपड़े रहते हैं ना, उसमें कचार सकते हैं आप। एक दाईं सिखाई दू मैडम जी, हम कुल कइ लेब। ठीक है, सिखा देंगे तुमको। और देख रहे हो ये सब? अरे मैडम जी, अच्छा, तोहरी यहाँ हम नौकरी करब त आम हर सीजन में खाब। नहीं, वो आम नहीं है, शिमला मिर्च है जी। मैडम जी, हमरे यहाँ कब्बो ना बनत रहा ना, हम कही टकोरा हौ। अच्छा, अच्छा, नहीं, नहीं, टिकोरा कोरा कुछ नहीं है, ये शिमला मिर्च है सब। ये जो मशीन, वो नहीं लगा है मशीन, उसी में धुल दीजिएगा। अच्छा, अच्छा, और कौनो काम हो मैडम जी, चला समझाई दे। टमाटर सब ये है, सब टोटी उटी से सब बिल्कुल अच्छे से, मतलब बाजार में गंदगी में सब रहते हैं, सब धुल देना। आलू हो? हाँ, ये आलू है। मैडम, ये रेड कलर का बा, हमरे यहाँ सफेद रहत है। एकदम बेवकूफ है लग रहा है। रेड नहीं है। हाँ, हाँ। आलू मतलब गुलाबी है हल्का, ये बहुत अच्छी आलू है। अच्छा, अच्छा। हाँ, सब अदरक वदरक जो है ना, सब ढूंढ ढूंढ के ले जाके किचन में रख दीजिएगा। ठीक, बस इतने काम होन मैडम जी? हाँ, चलिए, और बता रहे हैं, बाहर है अभी सब कुछ। अभी बिस्तर भी साफ करना है, सब कुछ लगाएंगे। चलो। तब तो हम यहीं निपुर जाब, माई तक का पहुँचब। इधर आओ, सब गंदे पड़े हैं, अकेले कैसे करते? देखो सब, ये क्या बोलते हैं, बेड वेड देख रहे हो? ऊपर क्या देख रहे हो? नीचे देखो, ये सब देख रहे हो बेड वेड? पूरा बिस्तर अच्छे से लगा देना बेडरूम में। मतलब मैडम जी, सिर्फ हमको सोना है? नहीं, आपको नहीं, मेरा बेड है। अच्छा, अच्छा। हाँ, बेवकूफ लग रहा है यार। ठीक है, ठीक है, ठीक है, आप सोएंगी। हाँ, इस पे बेड पे हम सोते हैं। हाँ। सब इसमें एकदम साफ सफाई से रख दीजिए, सिंगारदानी उनी जो है ना, सब कुछ साफ कर दीजिएगा। जो एसी नहीं दिख रहा है? अच्छा, उसको भी धोना है? धोना नहीं है। हाँ। उसको थोड़ा मतलब पोछा मारना। पोछा ओछा थोड़ा सा मार दीजिएगा, झाला वाला सब लगे हैं, सब उधर उधर देख लो। अब फाइनल हो गया ना मैडम जी सब काम? अभी पापा का वहाँ बाहर है, पूरा साफ सफाई करना है वहाँ। ठीक। चलो ठीक है, दिखा रहे हैं उसको भी। अब फाइनल हो ना काम पूरा? हाँ, और पूरा ये सब झाला वाला लगा दीजिएगा, एकदम साफ झाला लगा देना है? हाँ। ठीक है, ठीक, ठीक है, आओ। पर्दे निकाल के धुल देना। ठीक। ठीक है ना? आओ इधर देखो, ये सब झाले वाले जो नहीं लगे हैं खिड़की पे? हाँ, हाँ मैडम जी। इसमें सब पोछा लगाना, जो 40 इंच का टीवी हमारा है, हाँ, हाँ। उसमें सब पोछा लगा दीजिएगा। अरे यार, जैसे लग रहा है देख नहीं रहे, छू क्यों रहे? अभी लाइन मार देगी तो चले जाओगे ऊपर। नहीं मैडम जी, बहुत निक दौड़त है कुल ना, निक लागत है। ठीक है मैडम जी, इसको खोल खोल के रख देंगे, सब रख देंगे खोल खोल के। हाँ। खोल खोल के नहीं रखना है। हाँ। एकदम महा बेवकूफ हो गया जी। बोल रहे हैं इसको पोछा लगाना है। अच्छा। मतलब साफ से कर देना ना, तो उसको जो दिख रहा है ना और साफ दिखेगा। ठीक है मैडम जी, पूरा समझ में आ गया मैडम जी, हर काम कर देंगे। हमारे पापा का पहले कपड़े साफ करो और जल्दी से, और किचन में जाके खाना बनाइए, दो काम जरूरी है। ठीक है। ठीक है ना? ठीक। साहब, मेम साहब ने मुझे पूरा काम समझा दिया, सब समझ में आ गया। सब समझ में आ गया ना? हाँ, हाँ साहब। हम एक बात तुमसे पूछना चाहते हैं। मारेंगे का साहब? नहीं, मारेंगे नहीं, ऐसी कुछ बात नहीं है। हाँ। बाइक चलाना आता है तुमको? बाइल? अरे मतलब मोटरसाइकिल। हाँ साहब, वो तो सीखे थे सब बचपन में ना, भाई के एक शादी में मिला था तो सीखे थे साहब। हमारी बेटी शाम को शॉपिंग करने जाती है। ठीक है साहब, शॉपिंग चली जाए, उनको गाड़ी भी सिखा देंगे। नहीं, गाड़ी नहीं सिखाना है। हाँ साहब। उसको लेके जाना है, फिर वापस लेके आना है। लेके जाएंगे साहब, लेके जाएंगे। कर लोगे ना? ठीक है साहब, आपके एरिया का रोड एकदम मस्त है, चला लेंगे सर, इधर गिरेंगे नहीं। आज शाम को मेरी बेटी को मेरी मोटरसाइकिल से लेके जाना है। ठीक, ठीक साहब, ठीक। ठीक है, फिर जाओ। ठीक है सर। अब जाए सर, घर का सारा काम निपटा दें। ठीक है, घर जाओ, निपटा दो, हमको भी थोड़ा काम है, हम जा रहे हैं। ठीक है सर, ठीक। अंदर मार के आ गए झाड़ू, अब बाहर भी मार लेते हैं। अभी आपका काम नहीं खत्म हुआ? मेम साहब, अंदर मार के आए हैं, बाहर मार रहे हैं, देख लो इतना अच्छा मार रहे हैं। यहाँ का कूड़े है, देखो, इधर झाड़ू लगाओ, सब कोने कतरे नहीं देखते हो? ठीक है मेम साहब। हमारे पैर में क्यों मार रहे झाड़ू तुम? तो मेम साहब, आप सट कर खड़ी हो रही हैं। सट के खड़े हैं हम, इतना दूर खड़े हैं, तुम्हारे सट के खड़े हैं, तुम बहुत महक रहे हो जो बदबू मार रहे हो इतना दूर से। मेम साहब, किसी गरीब का मजाक बना रही हो आप। हम मजाक नहीं बना रहे, जल्दी से झाड़ू लगाओ। किचन में कुछ काम हुआ कि नहीं हुआ अभी? अरे मैडम जी, आपको खाना वाना बना के रेडी रख दिए हैं। चलो ठीक है। शाम वाला। शाम वाला? हाँ, शाम वाला खाना बना के रेडी रख दिए। आपके पापा बोले थे हमारे बेटी को शाम को शॉपिंग भी ले जाना है। अच्छा अच्छा, मतलब आके बना नहीं सकते थे तुम? हम ठंडा खाना नहीं खाएंगे, आएंगे फिर बनवाएंगे तुमसे हम। गरम कर देंगे मेम साहब, वही खा लेना। चलो ठीक है, जल्दी चलो, हमें जाना है शॉपिंग करने, लेट हो जाएगा नहीं। ठीक है मैडम। जल्दी मारो। ठीक है मेम साहब, ठीक। मैडम जी, जल्दी आइबू? आ रहे हैं जी। एक बात कहें मैडम जी? हाँ, बोलो जल्दी से। इस ड्रेस में ना आप बहुत अच्छी लगती हैं। बहुत आप ज्यादा बोल रहे हो। मैडम जी, जैसे दिल में होत रहा, हम आपसे कह दे। बैठा। हाँ, चलो जल्दी से, लेट हो रहा है, बहुत ज्यादा बोलने को कोशिश मत करो। मैडम जी, एक हमहू गंजी खरीद दो। चलो ठीक है, खरीद देंगे, बहुत मांग रहे हो, जल्दी चलो। बोलो जल्दी ना। अरे हाँ, लगा सेठ जी के लड़किया सरवा टकलवा ले घूमत है। हाँ यार, देखत है टकलावा के। चला, चली, पूछा जाए तो। चल, चल। रुक, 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 रुक। ए, रुक रे, रुक। रुक रे। के हन, ये सब चिन्हत हऊ? नहीं तो, ई लोग ना चिन्हत है। अरे बाप रे। ना चिन्हत हऊ ना? नहीं। कहाँ घूमत है? भैया, आप लोग कहाँ के? मार देंगे भाई तुमको ना, सही हो जाओगे, मार। के भैया? कहाँ भैया, ये कहाँ जात है? ए, ए, हैं? पगलाई तो उसको सुई रहा है। कौन सब हाथ लगाया है? कैसे लगाया हाथ? हाँ? ए, ए! हाँ? ए, उठ बे। हाँ? बस। ए, पहले रोक, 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 रोक। कैसे हाथ लगाया, हाँ? ए, रोक। तै सचे गरीब है, हाँ? ए, ए, रोक, रोक, रोक। मारो, खूब मारो, मारो, खूब मारो। थोड़ा सा हम लड़की का हाथ क्या लगाएगा? तू क्या कर लेगा बोल? अरे! तू क्या कर लेगा बोल? क्यों, क्यों नहीं भाई? क्या कर लेगा बोल? ऐसे हाथ लगा दोगे? क्या कर लेगा तू? क्या कर लेगा, अभी बताता हूँ तुम लोग को क्या कर लूंगा। हम लोग थोड़ा सा टोपी क्या उतारे, तू बहुत गर्मी दिखाएगा। हाँ। गर्मी दिखाएगा। हम उसकी इज्जत करते हैं। अभी तुम लोग को दिखाता हूँ मैं क्या कर लूंगा। ए। तुम लोग सोचते हो मैं ही केवल माँ का दूध पिया हूँ, हम भी पिए हैं दूध अपनी माँ का। टकले। शाबाश सर, शाबाश सर, ऐसे मारो कमीनों को, सुधर जाए जरा, ताकि कोई लड़की को ऐसे परेशान ना करे लोग। भाग सारे, भाग, टकलवा मान ना है, टकलवा मान ना है। मेम साहब, एक बात ये बताओ। क्या? आपको कहीं चोट तो नहीं आया? नहीं, चोट नहीं लगा हमको। आपको तो नहीं लगा? नहीं मेम साहब, मुझे क्यों लगेगा? चलो ठीक है, कोई बात नहीं है। चलो उतरो अब मेम साहब। चल। ठीक, ठीक। पापा कहाँ गए तुम्हारे? आओ देखो ना पापा कहाँ पर हैं। प्रणाम सर। आने में कोई देरी तो नहीं हुआ? नहीं, नहीं, कोई देरी नहीं। पापा। क्या बेटी? आज ना रास्ते में दो गुंडे भेंटा गए थे और वो लोग बाइक की चाबी निकाल लिए थे, और ये नहीं होते तो आज हमको वो लोग मार डालते। बेटा, तुमको कहीं चोट तो नहीं लगा ना? नहीं पापा, हमें चोट नहीं लगी, लेकिन अब आज ये नहीं होते, आज हमारे लिए भगवान हो गए थे, नहीं तो हमको वो लोग मार डालते। अब पापा, हम क्या बताएं, हम तो डर गए थे, आज हम बचेंगे ही नहीं। लेकिन ये उन लोग को इतना ढुचुम ढुचुम मार रहा था, इतना ढुचुम ढुचुम, हम तो सोच रहे थे ये गिर जाएगा, लेकिन वो लोग दो लोग थे, मार के गिरा दिया। आज तुमने अब हमारी बेटी को बचा लिया और हमारी बेटी की हिफाजत किया। आज तुम हमारा दिल जीत लिए। आज से तुम नौकर नहीं, आज से हमारे घर के तुम मालिक हो। अरे सर, इतना बड़ा मुझे पद नहीं चाहिए सर, इज्जत तो बचाना मेरा फर्ज था सर। ऐसा बोल के शर्मिंदा ना करे सर। हम पद नहीं तुमको दे रहे हैं, तुमने ऐसा काम ही किया, हमारा दिल जीत लिया। आज से तुम हमारे घर के मालिक हो, आज तुम हमारे बेटे समान हो। हमारे पास कोई लड़का नहीं है, एक यही लड़की है, लेकिन आज तुमने इतना नेक काम कर दिया कि आज से तुमको हम अपना पुत्र मानते हैं। एकदम सर, हम भी आपको अपने पिता समान मानते हैं। बेटी, थोड़ा बाजार जाओ, इनको थोड़ा शॉपिंग वॉपिंग करवा दो, कपड़ा लत्ता दिलवा दो अच्छा अच्छा। सर, अभी हम लोग शॉपिंग से आ ही रहे थे, ऐसा हो गया है, अब कल जाएंगे शॉपिंग, ठीक है? चलो ठीक है। मेम साहब, गुस्सा तो नहीं कर रही हैं आप? हम क्यों गुस्सा करेंगे? आज हमारा आप जान बचा लिए, बहुत यही है, भगवान से मना रहे हैं, आप हमारे लिए भगवान हो गए थे उस समय। बेटी, तुम भी जाओ, इनको जाके कल सुबह मार्केट से कपड़ा वपड़ा दिलवा देना। अच्छा। दिला देंगे पापा, दो कितने दिलाएंगे इनको कपड़े? जितना कहेंगे उतना ही दिलाएंगे। हाँ, तीन चार सेट दिलवा देना। हाँ, बहुत बदबू मार रहा है, बहुत पुराना कपड़ा है इनका। हाँ। ठीक है पापा, दिला देंगे। ठीक है। उतरो मेम साहब। एक बात कहूँ? हमेशा बात कहती हो, आज भी कह दो। आज इस कपड़े में आप बहुत अच्छे लग रहे हो। आप ही ने तो दिलवाया है। वही तो कह रहे हैं, लेकिन बहुत अच्छा लग रहा है कपड़े पे। ऐसा बोल के शर्मिंदगी ना महसूस कराओ। अरे कोई बात नहीं, आओ।